चलो, आपन तो पर्चा दाखिला हो ही गवा है। अब कौनो दिक्कत ना है, खाली जो है ना, मौज में घूमे। कहाँ रहे इनके सब, कहाँ रहे भैया? तोहरे सब कहाँ रहे हो? हमरे सब गएन ना पर्चा दाखिला करवावे। और चलित है तैयारी करे मौजा में हियाँ। होई गया पर्चा दाखिला? हाँ, हमार तो होई गवा है। तोहरे सब कहाँ जात हो? हमरो सब जाइत है पर्चा दाखिला करे। पर्चा दाखिला करे? हाँ। तोहरे सब कुछ लड़ा हो? हमरो सब प्रधनिया लड़ित है ना। तो जाओ दाखिला करवाए लियो, तब्बे देखब। अरे ठीक है, चलो देखा जाए। का कहते हो? अरे जाए दियो यार, चलो हमरे सब कइ ली पर्चा दाखिला, ओकरे बाद तब फिर देखा जाई, प्रचार प्रसार हमरो जोर मारा जाई। साहब नमस्कार। साहब नमस्कार। नमस्कार, नमस्कार। कहाँ पे आए हो? अरे पर्चा दाखिला हमरो करे के है, तो इलेक्शनवा हमहू लड़ित है, एक वजह से आयन है। तो डॉक्यूमेंट में क्या क्या लाए हो? है, डॉक्यूमेंट है, हाँ, आधार है। देखो मुंशी जी, देखो इनका मैच करो। तू दो भैया, अपन गवाही वाला दो। अच्छा, ये गवाह हैं? हाँ, ये गवाह है। साहब, एक तो आपका देख लो, हमें का देख ली। हाँ, देखो, नाम देखो इनका पूरा सही से। बैठ जाओ, इधर बैठ जाओ, बैठ जाओ, अभी देख रहा हूँ, बैठो। चेक करो इनका नाम। डॉक्टर गोली। हाँ, देखो। डॉक्टर गोली, ये तो नमो ही ना है इनके। ई का हो? अरे देखो, आप ढंग से देखो, होई नमो हमार। अरे नाही, नमो ही नहीं है। नमो ही ना है? हाँ। भाई, आप नहीं लड़ पाएंगे इलेक्शन। हाँ? अरे साहब, तई बस ढंग से चेक कर लो, होई नमो हमार। साइड में खड़ो, साइड में खड़ो, साइड में, साइड में, साइड में। जाइए, आपका नाम नहीं है, जाइए। दोनों तोरे गवाह के। हाँ। और इनका दोनों नाम नहीं मिल रहा साहब। देख लो साहब। हाँ, नहीं। वो मिलान के लिए, वो मिलान के लिए, देख लो, देखो, इनके पटीदार लोग के है नाम, और यहीं से इनके पटीदार के यहाँ तक के है, और इनके नाम ना है, मकान नंबर तार 195 रहा ना है। भाई, आपके विपक्षी लगता है वो। अरे साहब, तनी भर रिक्वेस्ट है, ढंग से नहीं है, नहीं है। वो देख लिया गया, वोटर लिस्ट में नाम रही तब तो है ये ना है। जाइए भाई, ये मन नाम ना जा सकते हैं। अरे प्रधानी का वो, ई का वो, प्रधान का रे? हार्ट अटैक आके का गए? प्रधान का वो साहब? का कैसे जाते हैं साहब? तो जब नाम नहीं है तो क्या? मंगाओ, मंगाओ। भाई, नहीं तो गए। हाँ। अरे यार प्रधान उठो, हे प्रधान। कॉल कर दियो, एम्बुलेंस। उठो यार। का वो प्रधान का हो साहब? अब हमें सब क्या करा जाए भाई? हम लोग क्या कर सकते हैं इसमें, बताइए? ये एम्बुलेंस को बुला। हेलो, हाँ, जल्दी आ जाओ, एक वो प्रधानी लड़ रहे थे, उनको हार्ट अटैक आ गया है, वो जल्दी आइए एम्बुलेंस लेकर, आ जाइए कार्यालय पर लेकर। हाँ, तुरंत आइए। उठाओ यार। उठाओ, उठाओ, गोली लड़ाओ, लेटाई दो इसे, उठाओ, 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 गए। तो नाम बर्दाश्त नहीं कर पाए ना, इतना खर्चा उर्चा किया रहे, वहीं बर्दाश्त नहीं कर पाए। अरे बहुत, अरे भाई, जरा इनका ना हाँ, तो गए हैं, अब इन्हें ले बुलाओ जल्दी, गए, खत्म हो गया। नहीं, नहीं, अभी देखो भाई, हार्ट अटैक में थोड़ा समय मिल जाता है। ऐसे हिला दो थोड़ा सीना, थोड़ा मतलब ऐसे हिलाओ। ले गए, हमें लागत है। हेलो। गए, लुढ़क गए। ससिया कुछ चलत है लागत है। हाँ, नहीं, नहीं, हार्ट अटैक पकड़ ली थी हो। जल्दी आओ ही बलकवा पा। अरे बाप। ठीक, ठीक है, ठीक है। लेके जाओ, लेके जाओ, लेके जाओ। चलो। लाओ, मोटरसाइकिल पे।